ये पुहिटी, अरे ये तो कहो हमरे लोग रुकि गए न रे। अरे लैपटॉपवा वाली, अरे नरधवा से कुछ पर्सनल बात करत ही। हाय रे बापा, ई तो कहो रुक गवा का, अब तो पूरी बात सुन लेव, दूध का दूध, पानी का पानी होइ जाई। अरे हमार दीदी, तो कहो हमरे दूनो जनी निकल परी रहन आज घर से। अब तो आज सही बात कुल सुने के मिली, दूध का दूध, पानी का पानी होइ जाई, कवन गुल खिलावत है दूनो जनी। वैसे बेचारी कोयली हेराई गई, दुई रोज होइ गए घरे नाई मिलल बा, पूरे घर का मनई खाना पानी छोड़े हैं। देखा ते कस घुघुटवा काढ़े रहती एकदम, कान का घुघुट काढ़े रहती रे, एकर मतलब? दीदी, एकर मतलब अब पता ही लागी अगर बातचीत करिहैं दोनों, पहले सुनो तो। हाँ, हाँ, ठीक है रे, अच्छा बोलिस, बोलिस, नरधवा कान का बोलत है। का भाई, आप ऐसे चिंता में बैठा रहबो? ऐसे चिंता में अगर आप बैठा हो तो भाई, यस तो ना अच्छा लागत है। अरे बाप, सुने, सुने पुहिटी। हाँ दीदी, सुनेन, हरमिनिया का है। देखो, ऐसन है कि घर के आदमी तो नाई विश्वास करिहैं कि हमार तहार रिश्ता का है। अब आपके घर के आदमी नाई विश्वास करत हैं, तो आप अब खाना पानी छोड़ देबो? सुनी तो 2 दिन से आप कुछ खायो ना एको कौर। हाँ, हरामजादा तू बना के खवाई दियो। दलिद्दरिनिया साही। अब ई कंपनी का मालिक साला काव चलाइ दिस, अब ई तो हमरे समझे से परे है। वन्हे ई सब काम करही के नाई रहा, ना जानी केतने घर मा बवाल होइ गए होई यह बात का लइके, कि नाई होइ गए होई। हर जगह तू लेडीज भेज दिहे हो, कान केतना जने हमें में से शादीशुदा हमरे गत होइ गए होइहैं। और जे केहू अभी कुंवारा होइहैं, जेकर शादी नाई भय होई, तेहू के लिए आफत होइ गए होई। महतारी बाप कहत होइहैं, "बहरे इन्हीं के साथे रंगरलिया मनावत रहो, अब चली आई घर ही।" आपो का ई सब पता नाई है, हमरे लोग का वहाँ सेठ जी कहत रहे कंपनी का कि अगर लेडीज विलेज से नौकरी करत ही, जॉब करत ही, गाँव में जाए के और अपने पार्टनर के साथे, जेकरे साथे काम करत रही, तो लेडीज का एक्स्ट्रा पैसा मिली। मुंबई में तो है जगहिया, अबहीं जगह खाली रहा कि वहीं से काम करित हमरे सब, लेकिन जब ई कहि दिहिन कि विलेज से, मतलब जाए के गाँव से जॉब कर सकत ही अपने पार्टनर के साथ, जे नाई आवा चाहत हैं, तो उन्हें एक्स्ट्रा पैसा मिली। तो वही एक्स्ट्रा पैसा के लालच में 8-10 जनी ग्रुप में रहन कि सब जनी निकल दिहन। अरे तो भाई, ई तो हइये है कि जहाँ एक्स्ट्रा पैसा मिली, वह आदमी काम करा चाहत है। अब इतना महंगाई का जमाना है, तो एक्स्ट्रा पैसा आदमी का चाही, तो वो कुल सोच के तोहरे लोग निकली रह्यू। ये पुहिटी, ई तो बात कुछ अलग है रे। हाँ दीदी, नरदा गलत नाई है। अरे वो हम पहले में जानत रहन, हमरे खानदान के लड़के नाई खराब हैं, जाने पुहिटी, लेकिन तो फिर मना में डरो रहा ना। अच्छा सुन दीदी, सुन, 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 कुछ बोला जात है क्यों जाने। हम्मे तो ई लागत है कि यह जौन आप घुघुटवा काढ़ के हमरे गौंवा में प्रवेश करियो हलियो, वही कुल से ज्यादा शक्का होई के सबका। हाँ, हाँ, अब ये हमरे मन का बात करिस नरधावा रे पुहिटी, ये बतिया हमरे मन में रहा। अरे दीदी, यह बतिया सबके मन में रहा, तू चुप रहो। हाँ, तो वह। गलती तो हमसे ही भय, हमहू जानित है कि होइ सकत है ये घूंघट कारण बना होय। अरे घूंघट कारण नाई, ढेर कारण बनी गए। अब का किया जाए, हमरे लोग ठहरेन लेडीज और ऐसे खुलेआम अपना फेस ओपन कई के नौकरी ओकरी गाँव में अभी आए रहन, तो सोचन पता नाहीं रह पाइब कि नाहीं रह पाइब, का बवाल होत है, का नाहीं होत है, लेडीज का माजरा है, हर घर में ई करकट शुरू भय होई। तो हमरे लोग ग्रुप में जितना लड़की रहन, जब बॉस लोग मीटिंग करे लागे, तो वही मीटिंग में डिसाइड भय कि मतलब लेडीज जितना जाएंगी, वो सब अपना फेस ओपन नहीं करेंगी, मतलब आपन चेहरा नाहीं खोलिहैं, कौनो ना कौनो तिड़गिम्मा लगाए के चेहरा ढके रहिहैं। का पता केहू का 1 हफ्ता अंदर वहाँ से भाग लेके पड़े, का पता केहू का 2 हफ्ता अंदर भाग लेके पड़े, और का पता केहू का वही दिन भाग लेके पड़े। तो गाँव में एकदम चेहरा खोल के ना घुसें। हला भाई, देखो, इज्जत इज्जत का बात रहत है। अब भाई, अगर हम ही आपन चेहरवा खोल के हली होइत, और आज पूरा गाँव सक्कात है कि हमार तहार कौनो दूसर बात है, या तू बम्बई में कमाए वाली का चाहत रहे हो, या अपने साथे रखे रहे हो, तो वह आए के यहाँ रहे लाग। तरह तरह का बात होत है कि नहीं? घर में भी होत है, बाहर भी होत है। तो अगर अब हम चेहरा खोल के और गाँव में हाजिर भय होइत, हली होइत, तो सोचो कि का बीतत हमरे ऊपर। और वस है, जो कौनो बात देखब बनत बिगड़त तो आपन निकल देबे मुंबई में। कम से कम चेहरा तो नाई तो देखी, चेहरा देखे के बाद तो झूठो बदनाम होइ जाए, तब तो फोटोये खींच के व्हाट्सएप पर डाल देता, फेसबुक पर डाल देता कि ऐसे ऐसे बात है। हाँ? इतना बड़ा बड़ा दिमाग रहत है, तब्बे कंपनी का मालिक वालिक देखो, मने अब कितना अच्छा दिमाग लगाए रहे कि एका करती मीटिंग करिन कि तोहरे लोग अपन चेहरा ओपन कइके ना हलो गाँव में, चेहरा ढके रहो। जैसे करकच अरकच केहू घरे भय और मान लिया लड़की नाई रह पावत ही, तो अपन वो निकर दिए तो उनका इज्जत पानी सब रह जाई। सही बात है, अब चुप्पे से कौनो फोटोये खींच लिए और डार दे, कह दे, "यह हुआ नरदहो मेहररुआ," तो तू बदनामो होइ जातिउ और का पता यहाँ से नौकरियो ना करे पौतिउ। मान ले आगे चल के भगई के पड़े। आगे चल के भगई के नाई, हम पूरा विचार बनाए लिए है। हम देखेन है जे तोहार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी वाकी बोले, इनके सब खाना खाए नाई उठत ही। और आपके वाइफ का याद कइके हम देखेन तीनों बुढ़ियो रोत रही। आई रे बाप, नरदवा बेचारे क उल्टा सीधा कहलो रहन हम। अरे दीदी, तोसे ढेर तो हम नरदवा क उल्टा सीधा कहत रहन। अब बाबू कोयली खिया चाहे जौन हुआ, का हेर के लाम है। अरे दीदी, तो अब कोयली केहू के ऊपर विश्वास करी, नाई करी, चाहे जौन हुआ। बऊ रही हो, अरे कोयली कैसे ना विश्वास करी? हम तोरे कन्हवा के पिछवा जौन अपन हथवा करे हई, मोबाइलिया आन कई के रिकॉर्ड करी था वजिया दोनों का। जाने, ये हमरे दिमाग में पहले में आई गरा कि आज का बतुआ था का रिकॉर्ड करब। ये हमारे दीदी जियो, सही बात कहा है कि तू बड़ी होशियार हो ददई। अरे दीदी, इतना सातिर बुद्धि की, तनी भर और पढ़े होती तो जज होती हो। तब और का जाने तू बउरही बाटी। हम पहले जान गए रहनी रे कि दोनों इकट्ठा होता तो जरूर वीडियो बनाई, तो वीडियो बनाई तो कुल चमकत फलेसवा तो कुल जान जाता है, तो हम के रिकॉर्डिंग ये कई। अरे वाह दीदी, एक दाई फिन से तहार गाँव बड़ाई हुई। हाँ तो है। तो अगर आप चली जाबू तो हमरे नौकरी का होई? हम तो बाऊ एकदम निकार उठब कंपनी से तब। आप टेंशन ना लिहा जाए, हमरे ग्रुप का जौन 8-10 लड़की यहाँ के तरफ आ रहन, यूपी के तरफ, कुछ तो एमपी की तरफ गई रही, कुछ यूपी की तरफ गई रही, ऐसे ऐसे सब गई 10-10 के ग्रुप मा। हमार सबसे बात होइगा है कि जहाँ कहूँ यह टाइप का बात होत है जेकरे फैमिली मा, वो सब इकट्ठा हो और इकट्ठा हुए के बाद चल के बॉस से, कंपनी मालिक से, सबका इकट्ठा कई के मीटिंग कई जाई कि केहू के पेट पर लात नाई मारे के है, आधे पैसा दियो लेकिन जे गाँव मा है ते अपने नौकरी मा बना रहा। कितनी समझदार रही बेचारी, ओका गलत कहा जाता है, करे बेटी। हाँ बताओ, बेचारी जाए का कहबो करी मालिक से कंपनी के कि नौकरी मा बना रहा है। आप जावा जाए, हम जात है अपन सामान वामान कुल पैक कर लेवे। अब आप जाए के खाना खाओ और उन्हें ढूंढे के कोशिश करो। आपका वाइफ गायब हो गई, हमरो बहुत तकलीफ है। उन्हीं भर नाई, हर औरत ऐसे सोचती और हर औरत के ऊपर ही बीतत और बहुत दुख तकलीफ सबका होत। अब आप चली जाबू अगर कल तक, तो हम फटाक से जाके एफआईआर दर्ज कराई था। कल तक हमरे सब निकल ली थे, आप अपन हेरो ढूंढो, नहीं तो का पता कुछ अनहोनी होई गई, दिल नहीं लागत है हमरो। नहीं, वो आत्महत्या वत्या नाई करी हैं, ऐसन कोनो अनहोनी नाई होए पाई। कोयली हमार होशियार ही, कहूँ यार और वही। अब जा बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी का लइका, जौन गौवा का जुगुर छल्ला बुआही, वन्ने लइ जा, वन्ने लइ जाए तो ज्यादा जरूरी है। तनी होशियार ही बातचीत कइ लिया करत ही, और छोटकी काकी, मझिलकी काकी, बड़की काकी कुल थोड़े गंवार पर जात ही। गंवार जुगुर छल्ला बुओ हमरे आई, लेकिन अभी है कि तनी ज्यादा होशियार होइ गई। दलिद्दर यस बेइज्जती करत है हमार ये। नहीं दीदी, बेइज्जती नहीं करत है, बड़ाई करत है, लेकिन अब का करे, बेचारा अपने ढंग से कहा था जौन कह पावत है। हाँ तो है। चलल जा, चलल जा, आप उठा जाए, चला जाए यहाँ से, और ज्यादा टेंशन वेंशन ना लिया जाए। का करी, टेंशन वाली बात है, हरदम चेहरवा याद आवत है। बहुत दिल जान जिगर से ज्यादा अपने मेहरारू मानित है। माने का तो हमरो मेहरारू हमें बहुत मानत ही, हमरे बिना जहाँ होइहैं वो तड़फते होइहैं। अब अपने दिल का बात हम कैसे कही, आपसे कही था। अगर हम केहू से कहबो करी तो घर मा केहू विश्वास नाई करी। हम दुई रात सोएन नाई है, खाली अपने कोयली का चेहरा याद आवे और वही याद कई के। जैसे तनिक भर लेटा वटा रही हो, कब्बो कह दी कि एक ठो कुछ गाय वाय सुनाओ, तैसे शुरू कइ दिया कि सैया मारल गड़हिया में गिरैया मछरी और पटना से चलता दवैया ना। और ऐसे ऐसे मने बहुत बढ़िया, बहुत सुरीली, बहुत मीठी आवाज है, सुर लय ताल से इतने कठिनाई से उतना अच्छा उतार चढ़ाव है कि आपसे काव बताई। अब उनके मन मा शक पैदा होइ गए, नाहीं तो आपका हम अगर उनका गाना सुनवाई थी तो आपका तबीयत खुश होइ जात। का करे नरधवा बेचारा, ये घर में सब एका कटकटाई जो तरह ही लिया था। हाँ, सब गलत जाना था तो कटकटाई धरी नहीं। हाँ तो है। अब तो आज कैसो बिता ली, ओकरे बाद कल हम निकल के हेरी। निकल के हेरा ना जाए, निकल के हेरे कोनो फायदा है ना, आप सीधे एफआईआर दर्ज करा जाए, तब हेरा जाए। हम तो सोची थे कि तो आजे थनोप चला जाए, काहे से कि जितने उनका बातचीत करी थे उतने उनका चेहरा याद आवत है और मन मा तमाम आशंका पैदा होत है कि का पता गुस्से के ताव कुछ कहीं ना बैठे हमार कोयली। होइ सकत है भाई, ई कुल दुख बहुत बड़ा दुख होत है, जौन उनके मन मा बसी गए। हाँ तो है। आ जाओ दीदी, तू निहाई थियो का, ओकरे बतिया पर हाँ तो हुआ काहे लागियो? अब्बे सुन ली कि के हुआ हमरे बात का हुंकारी भरत है। अरे हरामजदिनिया, हम भुलाई का हाँ तो हुआ कह दियन रे, हम सोची हमसे बतुआत ही, भुलाई गए रहन। अरे बतिये बाती मा खोई गए रहन, का बहुत मारत हियो। अच्छा तो जब कुल बात अब सुन लियो तो उन्हों लोग उठे जात हैं, चलो ऐसे। हाँ तो है।